चलो, लाइन में लगो सब लोग। उठो, चलो, प्रार्थना करो सब लोग। लंबू, तू उधर पीछे जा, तू आगे हो। चला, स्टार्ट करा। विश्राम, सावधान, प्रार्थना प्रारंभ। ऐसी शक्ति हमें दे दो दाता, सैया रे तू तो बदला नहीं है। सैयारा देख देख आवता है सब जने। सैयारा, ये सैयारा फिल्म चलती है, यही पढ़े हा। मार के प्रार्थना करा, नहीं मारब, बहिर होइ जाबा साले। प्रार्थना प्रारंभ। ऐसी शक्ति हमें दे दो दाता, सैया रे तू तो बदला नहीं था, मौसम जरा सा रूठा। पागल भा साले, समझ में नहीं आवता है, काव गावता है। और तू ससुरो, मारे चप्पलन के बहन पहन, बदतमीज। अबहीं चला गाना सुनी तो है आज, देखी कितना गाना याद है तुम्हें। खड़ा हुआ, चला सबै राष्ट्रगान करा, जान गए कितना बड़ा तू सही प्रार्थना कर रही है। विश्राम, सावधान, राष्ट्रगान प्रारंभ। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल वेंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उछल चले तिरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाई तव जय गाथा, जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे। जय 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 हे। का भा गुरुजी? बताई का भा? यही पढ़ाई ने तो है, इतना दिन से पढ़त आ तू यही पढ़े हा? हाथ जोड़ के राष्ट्रगान होत कहूँ, बदतमीज। बात तो सही है। मारा साले नहीं के। अरे गुरुजी, वो भुलाए गए नहीं। भुला नहीं गया, हम जानते ही तोहार ध्यान जहाँ लागा है। होश ठेकान में ला लिया, नहीं तोरे बाप के लगे फोन करब वहीं। बदतमीज। मारे सरऊ बहन बहिर होइ गया फट्टा से नहीं। चला हुआँ सब पेड़ के लगे बैठा, अबहिन गाना सुनत ही सबसे। देखी का बात है। आओ सब जने बैठा है ठोरी। बैठ जा ऐसे। बाबू, गुरुजी काहे मारता? आगे बैठा है साले। तू उतर भाई के बैठा सब जने नीचे भुइयाँ आराम से। एक एक जने को उठाओ भाई। चला, तू खड़ा हुआ। 26 जनवरी तक कोनो डायलॉग वायलॉग याद करे, हाँ? डायलॉग तो ना याद है, लेकिन गाना याद है। चलो, तो गाना सुनाओ। खड़ा हुआ, डरा ना, खड़ा हुआ, मारब ना तुका, खड़ा हुआ, सुनाओ। ये, अरे, ये कीड़ी लागत है, गुरुजी बाबू। नहाते धोते ना का रे? चल, सब मिले, चल, हमारा चल, चल। जे तिरंगा पर नजर उठाई, ओकर माल के ई का रे? ई कौन गाना? उल्टा सीधा गाना सुनता ना? मार भेंट, ठीक, सुन के बाजे साले पक्का नहीं। ना सुनाओ यार। खड़ा हो। स्पीच सुनाओ तो। हाँ, गुरु, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। तो यहाँ पर मैं यही कहना चाहता हूँ, यहाँ पर उपस्थित मेरे सभी भाई और भाई, बैगन। खाली भाई। कौन है ये लोग? को भाई। कहाँ से आते हैं ये? ए, का रे? का भाई, भाई? स्टेज खड़ा दे हैं। कहता है, सुने तो भाई, भाई कह रहा है। मरे तो नहीं सुने, बैठ, बैठ। लफंगे करी जिंदगी में। एक ही से तो स्पीच नहीं याद होती यार। ले हाँ लड्डू, अब की खवाओ 26 जनवरी को लड्डू। नमस्ते गुरुजी। खुश रहो, खुश रहो। चलो, कुछ सुनाओ, याद वाद है कुछ? हाँ गुरुजी, याद है। चलो, सुनाओ। सुनाओ, सुनाओ। नमस्ते गुरु। शाबाश बेटा। सुनाओ। ये याद आ। साहब लाइए। इधर खड़ा हो। गाना कहा था तुझसे सुनाओ, 26 जनवरी आई है, गाना वाना याद करे यहाँ कुछ? हाँ, तो याद आ। सुनाओ। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते ना कहा यहाँ। अच्छा, सुनाओ गाना। नमस्ते गुरुजी। हाँ। इधर खड़े। अब तुमसे हम सवाल पूछे और हमारे सवाल के जवाब दो। ठीक है? ठीक है। ये तो 26 जनवरी काहे मनाई जाती है? इतना गुरुजी आसान सवाल? वाह, हमारे गाँव में राम प्रसाद बता दिए। हाँ, तू बता दिया ना। उनके भैंस ब्यात है। तो का हमसे का मतलब है भैंस ब्यात है? अरे, उनकी 26 जनवरी है भैंस ब्यात है, गुरुजी। ये पढ़ा था तो इतना दिन से 26 जनवरी उनका भैंस ब्यात है। अच्छा ही बताओ, गांधी जी के जन्म कब हुआ था? या गुरुजी, गांधी जी तो अवतार दे रहे हैं, विष्णु भगवान तबे आए हैं। नमस्ते गुरुजी, नमस्ते। और तू कब से ना होता भैया? ये स्टूडेंट आए ना? गुरुजी, देर हो गई है, वहीं लगा। बैठा है, मार, बैठ उधर चल रहा है। वही बताओ, कब से भैया गांधी जी के अवतार विष्णु भगवान हुए रहा? पागल है ना भाई। कौने, हम बढ़िया हो जाए। अरे, लड्डू दिया, नमस्ते गुरु। लड्डू खाई? हाँ, अच्छा, बस, बस। चल बे, तू भाई क्या हुआ? गुरुजी? हाँ, तो इधर आ, सुनाओ कुछ। का सुनाई गुरुजी? कुछ नया कोई ना सुनाओ, 26 जनवरी आवती है। चलो सुनाओ। लेकिन गुरुजी, हम कुछ तैयार नहीं करे, याद ना है। तो का है, तो लड्डू ले आवा। हाँ गुरुजी। सुनाओ नहीं, मारो भाई, लो क्या हुआ भाई? एक गाना याद है ना? सुनाओ। क्रिस गाना, क्रिस के सुनवा। हाँ, क्रिस के सुनाओ। ये कौन गाना है? अरे सुनाओ जी ना। हाँ, सुनाओ, सुनाओ। सुना गुरुजी? सुनाओ। ए दिल ना दिया। ये का है? का गुरुजी? ये कौन गाना आता है? 26 जनवरी वाला गाना सुनाओ। कुछ दूसरा सुनाई गुरुजी? सुनाओ। लेकिन गुरुजी, इसमें याद है हमको। हाँ, सुनाओ। तो गुरुजी, हमारे चरणों में आपका प्रणाम। तो शुरू कर दीजिए, चलो। कहाँ है तार दोनों लोग प्रणाम करी? क्या बात गुरुजी? हमारा बहिन क्या वो बहिन? हम तोरे कोई प्रणाम करा? ये तरफ बोला जाता है। आपके चरणों में हमारा प्रणाम। ओ, ठीक है गुरुजी, ठीक है। तो हाँ भाई लोग और मतलब दीदी लोग, मैं आपको प्रणाम करता हूँ। ना गुरुजी? और गुरुजी, आपको हमारे चरणों में प्रणाम। तो चलो भाई लोग। फिर वही बोला। कहो आई का, का, का? का कहीं गुरुजी फिर? हम तो लड्डू वड्डू दिया, हम जाते घरे। हाँ यार, कुछ नहीं। चलो दीदी, एकदम दफाई गया ना। मार, ऐसे मारो ना, एरिया कहीं मारो ना, एरिया कहीं लड्डू निकले। और सबका बांट दिए होगा। बांट दे। चल बैठ। बैठ। चल बे, दो, तीन। करे यहाँ कुछ? गुरुजी, हम आ गए हैं। कुछ सुनाया ना, लड्डू लेके चले आए। अच्छा, तू लड्डू खावा? इतना बड़ा खावा कि इतना बड़ा? वाह, क्या नहीं, मारा भाई रही है, वाह। सब जने खाली लड्डू खाए ना यार। रुक जा, फिर सुनाई। मारा भाई, फिर से सुनाओ। आओ यार। कुछ याद करे, हाँ? का याद करे? डायलॉग मारो। सुनाओ डायलॉग। साला हर पाकिस्तानी बोलता है, जला देंगे। शाबाश, शाबाश। चलो आगे सुनो। जो मुर्दों को नहीं जला पाए और जिंदों को क्या जला पाएगा? धर दे। शाबाश। हमका इतना लड्डू दा, नहीं तो काने के नीचे मारा। हमारे काने के नीचे मारा। गुड्डा खाना। मार के बैठा चल के ना, मैं बताओ, बोल। नीक नीक बाटे, गुंडा बना के। लड्डू लेवा, लड्डू लेके घरे जाना। और घरे जहाँ याद कैसे आया तो भी लड्डू मिले और 26 जनवरी के नाम लिखा लिया। ठीक है। हेलो गाइस, राधे राधे, जय श्री राम। कैसे हैं आप लोग? मेरा आशा होगा आप लोग सब भी ठीक होंगे। तो वीडियो का कौन सा पार्ट अच्छा लगा, कमेंट में ज़रूर बताना भाई लोग। लाइक कर देना भाई। और हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना अगर हमारे चैनल पर नए आए हो तो। और हमने इसके पहले एक वीडियो डाला है सीआईडी पार्ट 1, उसको भी जाकर देखो, वो बहुत खतरनाक वीडियो है। और देखकर कमेंट में बताना कैसी लगी। राधे राधे, मिलते हैं अगले वीडियो में। जय श्री राम।